बड़की जिज्जी गोड़ धरित है। और का हाल चाल है बड़की जिज्जी? खुश रहो ललका बहिनी। एहरन कहाँ घूमे थी ललका बहिनी? चाची पाए लागी। खुश रहो झिनकू बेटा। ऐसे चली आए रहन बड़की जिज्जी, कहेन चली घूम आई, तनी मिली आई, बड़ा दिन होइ गया रहना यार तुमसे मिलल रहन। अरे जिज्जी, ई बोरों कुल गल्ला भरल है, बेचे खातिर रखे हो का? बड़ा धान भइल है, धनवा अभी नाहीं बेची बड़की जिज्जी? नाहीं बहिनी, अभी नाहीं बेचे है, कुल बेचे वाला धान हो, कुल रखे है। आओ बैठो ललका बहिनी। झिनकुआ कहाँ घुमावत थी ललका बहिनी? अरे बड़की जिज्जी, ई बड़ा बदमाश होइ गए झिनकुआ, जहाँ जाओ जहाँ पीछे पीछे लग जात है। अरे ललका बहिनी, देखना है, शायद नहीं देखलिन, बड़ा दिन होइ गया नहीं देखे। अरे नाहीं जानी थी बड़की जिज्जी, झगड़ा ऐसा ही तो बहुत अपने टोलवा करे हैं, यही नाते नहीं निकरे थी बाहर, उनका आदमी उन्हें मरबो करे है। अरे कम झगड़ारू नाहीं ही, देखना है। अरे बड़की जिज्जी नाहीं जानी थी, दुइ ठो कंडा करती झगड़ा होइ गया है, मारपीट पुलिस थाना कुल होइ गया है। सही कहा थी बहिनी, हम तो कहियो गइबे नहीं करेन देखे, आज ये तोहरे मुँह सुनित है। बड़की जिज्जी खाना वाना बनाए भई? अभी नाई बहिनी, अभी नाई बनाए, अब बनाई। रोटी सब्जी खाली है जुन बनाओ खाओ, कुछ नाई बनाओ खाओ। दुइये प्राणी है, अबे दो ठो रोटी बनाए लेत है, और थोड़ी सब्जी बनाए का अपन खाए हुए ले जाई। ऐसनिया खाली बड़की जिज्जी रोटिये सब्जी बनावली, दाल चावल नाई बनावली का? नाई बहिनी, है जुन नाई, सुबेरे खाली बनाई ला दाल चावल, है जुन खाली रोटी सब्जी बनाई थे। हमरे बड़की जिज्जी दाल चावल रोटी सब्जी यहू जुनिया बनी, वहू जुनिया बनी, ना बनवाओ तो झिनकुआ के पापा बहुत बवाल करिहैं। उनके बिना दाल भात रोटी सब्जी के नाई चलता को टाइम। नाई बहिनी, है खाली रोटी सब्जी बनाए, अपन वक्त से खाए सूतल जाए। के 12 आइटम ही बनावे जाए। तोहरे ठीक है बड़की जिज्जी, हमरे तो रोटी सब्जी अब बनाए दियो तो खाबे नहीं करिहैं झिनकुआ के पापा। ललका बहिनी, ज्यादा बवाल होइ गया रहा है देखना है। पुलिस थाना तब तो थानों में बंद करे हुई। अरे बड़की जिज्जी, दखिनहिया कम में नाई है, ई सवा शेर है, बयारी से झगड़ा कइ लेली। 112 नंबर पर फोन कइ लेल है, तो पुलिस आइल है, पकड़ के लेके गइल है दोनों जने पे बहिनी। 2-4-5 हजार बेधल रहा ना, मने दुई कंडा करते न झगड़ा कइ लिहे हैं। अब 5-5 हजार चल के थाना में पुलिस के दिए। अरे ललका बहिनी, और कोनो गुनाह रहा होई, खाली दुई कंडा करती न 5-5 हजार दिए थाना में, ये कोनो उचित बात होय? हाँ, ये उचित बात नाई होय। अपन 5-5 हजार दिए, कोनो गुनाह नाई रहा। बाती के बात आई है कि कंडवा हमार होन, कहे हमार, इकट्ठे पाथे रही दोनों जने। दुई कंडा नाई संतोष भइल, दुई कंडा करती मारपीट कुल कई के बैठल हैं। 5-5 हजार रुपया संतोष है, थाना दे दिए पुलिस उनके संतोष है। ठीक है बहिनी, अब चली थे हम घरे। चाची पाए लागी। खुश रहो बउआ।